चाचा, कुछ सुना देत्या, मूड बन जाए आज। हाँ यार चाचा, सुनावा, एकदम तड़कता भड़कता सुनाया। एकदम तड़कता भड़कता? हाँ, हाँ। हाँ, एकदम तड़कता ही भड़कता। ले फिर थामा। इरशाद। बिन मौसम बादल छाएगा क्या? लानत है, लानत है। लानत है। बिन मौसम बादल छाएगा क्या? समोसा खाने का मन कर रहा है, कोई लाएगा क्या? का हो, सुने तेरा केबीसी खेला है? हाँ, गा तो रहे हैं। का बा, हार जीते? हार गए यार। अरे, ऐसा कौन सवाल पूछ लेन जौन हार गया, ना बता पाया? अरे, वो पूछ लेन, तोरे गांव में सबसे बड़ा मेहर गुलम्मा के है? तो? तो यार, 2 करोड़ रुपया हार गए, लेकिन तहां नाम ना ले। हाँ, ना ले। तो भैया लोग, आज हम तोका से एक इम्पोर्टेंट बात बतावे जात ही, एकदम ध्यान से सुनत जाया। जेके जेके मेहरारू करिया होए, ओका ऐसा क्रीम बता देब ना, तुरंते ओके मेहरारू गोर होइ जाए। ते का रे आइले? हमका पता रहा तो मेहरारू करिया, बट करिया मेहरारू लगी यहाँ बियाह के यहाँ, करिया मेहरारू पाए हैं। यहाँ पड़े। का बा? सुनत ही खूब दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट पियत हा। हाँ, पियत तो भाई, का तो हाँ पियत ही, आपे पियत ही। अरे यार, दारू गांजा एका सब छोड़ दे यार, धीरे धीरे मर जाबे। अरे तो कौन हमका जल्दी है मारा कि धीरे? और शिवम भाई, का हाल है? सब ठीक है भाई। कहाँ रहत हा, कुछ पता नहीं ना। बस ऐसे ही घूमत टहरत मौज करते ही। हाँ, तो वैसे करा पाए। ला भाई। कहाँ फर्क लगता है हमरे तोरे हाथे में? बस भाई, इतना है, तहा तो मोटा है, हमार पातर है। नाही बे, ध्यान से देख, का फर्क है एमा? अबे, तोका ना लागत है करिया गोर के फर्क बाटे?